अरे, ई केकर मेहरारू हउ हो? अरे भइया, भौजी हइन, भौजी। अरे, केकर भौजी? अरे, हमके नाहीं चीन्हत है? अरे, हम है चुलबुलवा के माई। अरे, बुलबुलवा के माई? अइसन कहिया रही बुलबुलवा के माई? अरे, हमही नाहीं हो, हमही। अरे जिया हो हमरे गुलगुलवा, बुलबुलवा और रसगुल्ला के माई, एकदम गजब लागत है रे बुलबुलवा के माई। तहीं है, हमरे तनिको विश्वास ही नाहीं होत बा। अरे वाह, जमाए बा है आज। देखत है भइया हरे, हमरे चुलबुलवा के माई आज कैसन सजी बा है, कितनी सुंदर लागत बा दुलहिन मतिन। अच्छा, मनई में कागज खड़ा हुआ, जल्दी त, पियास लाग बा कि नाहीं हमें? जल्दी अपन पूजा पाठ करी और पानी वानी पी। तोहके उहे खाली पनिया ही सुध बा कि अबे बैठा गपा गप लील लइ जा, संतरा, अंगूर, केला, हाँ? तोहरे इतना पियास लाग बा त का करे पूजा पाठ व्रत करत हू, हैं? फालतू देखावा, हाँ हो। आ तनी पियास लाग है कि नाहीं? का रे सुखवा के मेहरारू। हाँ दीदी, और का, भूख लाग बा इतना जोर की। तनी जल्दी से अच्छे से मुंह बनाए खड़ा हुआ। तनी बढ़िया मुंह बनावा। अरे जैसन भगवान हमार मुंह गढ़े हैं वैसे रहे कि हम अलग से बनाई? अब देखा, ठीक है? हाँ, हाँ, अब ठीक बा है। अरे भइया, तनी हमार देखा, बढ़िया लागत है? तोहार सारे घोड़े के मुंह कबो ही ठीक न रहे। एकर का रे सुखनिया, एकर का चलनी मुंह देखत यह? सारे के लोढ़ा अस मुंह लिए। अरे भइया, अइसन जिन कहा यार, हमहू। अरे भइया, चाहे जवन होए, इन्हीं हमार रजाऊ हैं। बहुत मानी थे अपने सुखे के। अरे, इतना खर्चा तो करी थे हम, तब मानत जानत यह। हाँ, जानी था कि बहुत मया हो। अबहीं यह देखा, चलनी देखे के बाद सुपे सूप मारा जाए सुखवा। अच्छा, अब कागज खड़ा रहा, हम जल्दी से पूजा करी। अरे, खड़ा तो है, अब कैसे खड़ा हुई? कर तू काहे न पूजा, जतना करे के हुई। अरे आरती करा, पूजा पाठ। देखा चलनी में, दिखात है हम छेदे में? बहुत अच्छा दिखात है, बहुत अच्छा लागत है। हे भगवान, हमरे बनवारी के भले से रखे, ऐसे बनाए रहे इनके, अच्छा रखे इन्हें। अरे हम सुंदर तो है ही है, का तू कहबू तब आई? हैं, बतावा। हे भगवान, हमरे सुखे के गांजा छोड़वाए दा, गांजा बहुत पियत हैं। ऐ का झूठ बोलू मलकिन, अरे हम कहाँ गांजा वाजा पीत है, है जात? अरे उहे तो कहत है सुखैनिया, का एके चलनी में देखत है? एके सूपे से देख, सूपे से। एकर लोढ़ा अस मुंह तोरे चलनी में नहीं आए, समझू? एके बिना ले लो बढ़िया से सूप, वही सुपवा से एके देखा। अच्छा ई बतावा, तोहार सबे को होई के पूजा परतिंगा कि नहीं? चलनी में देखत यह 3 घंटा से। इतना बढ़िया मुंह चलनी में देखत जात है। हाँ हो तो लियाई के दा, हमरो भूख लागबा खाई की। अरे आशीर्वाद तो दे दा। अरे आशीर्वाद तो हमार हइये है, जा जुग जुग जिए, तोहार सिंदूर अमर रहा है, सदा सुहागिन रहा। खूब लड़ा, खूब हमके मारा, खूब गरियावा हमके। तू दे हमके आशीर्वाद। अरे हमार आशीर्वाद तो हइये है, तू खूब मटा, खूब खा, लेकिन हमके गांजा पिए दिहू। अरे सुखैनिया, मारे के, मारे के उहे चलनिया फेंक के, चलनी फेंक के मारे के त, मारे के सारे के। अरे चुलबुलवा के माई पानी बाद में पिए, पहले देख वा देख, देख तोर दीदी। अरे चुलबुलवा के माई पानी बाद में पिए, बहुत पियासी बा है। पहले वा देख, सामने देख, तोर दीदी खड़ी है वा। देखा कितना तोहार दीदी, सहेली, और वा देखा हमार भइयो खड़ा है वा। हम मुंह बनाए खड़ा बा हन। भौजी, बहिन, जे केहू हमार जौन कुछ लागत हुआ, सबके हमार प्रणाम है। भइया के अच्छे से चलनी में मुंह देखा, ओकरे बाद पानी पिया और ओकरे बाद भइया के दो बेलना खींच के मारू। नहीं दीदी बहिनी, अरे इनकर बात का जिन लू, ये बहुत लड़ाकू हैं। बतावा, आज के दिन केहू अपने मनसेधू के मारे? अच्छा, आज के दिन ना मारे, यानी कल के दिन मारे। अरे भइया हरे, अगर देखत हो तो एके अच्छे समझाई दिया था। यार भइया हरे, हमसे मोटकी बहुत लड़ाई करत है साल भर। इनके मना कर दे कि हमरे मुँहे लागा ना करे। हाँ, हम बहुत मोहाइत मेहरारू की, लेकिन ये हइन हमार दिमाग खराब कर देथिन। अगर दीदी लोग आपो लोग देखत हइन तो इनका सहूर देख ले। इन लड़त हइन कि हम लड़ित है, आप सब कमेंट करके बतावा। अरे नाही हो, तू कहाँ लड़त हो? तू तो एकदम गाय है, गाय। तू तो बिने मुँहे के पैदा भई हो, तू कहाँ हमें कुछ बोलत हो? भइया बहिनी हरे, केहू जने इनकर कहम जिन आए, इनकर नकल मत करत जा, इनकर कहानी दूसर है। प्यार से आप लोग रहिए, अपने अपने मेहरारू के प्यार करत जाइए, बस खियावा, पहिनावा, ओढ़ावा, प्यार करे। ओहो हो हो, बहुत ज्ञान बांटत यह, तोहरो तो मनसेधू बाहेन, तू प्यार करत हू? अरे यार भइया, मजाक करत है। अच्छे से रहत जा दुनो परानी हरे, हमहू लोग अच्छे से रहबे। हाँ, त्योहार मनावत जा हंसी खुशी से, मेहरारू आजुक दिन रिसिया ना पावे, जवन कुछ मांगे तवन लियाई के दे, समझा?